गन्ना देख के आवत ही, सारा गोरुन जौन है गन्ना चर लेत है। ये ससुर जौन है दिन भर सोवत, रात घरे सोवत है। एका सारे खेते भेजे रहन, जाए गन्ना रखा, ई जाए गन्नो जौन है चरी डारे भाई, यहूँ आए सौते आए का, जाए तब्बे सारे के काम चढ़े, लात न मारें तो कहे का। उठ रे बखेड़वा, ते हरदम सोवत रहत, यहूँ सोवत है, सारा साँड़ चर लेके आए गो, जौन है सारा गन्ना खाए ले बाटे। ते काव करत है, ये तोका भेजे रहनी है, सोए के? जाते चाचा, अब्बे आवत है, अब्बे आवत है 10 मिनट में ना। आवत ही कह के पूरा सारे गन्ना चरा ले, हाँ, पूरा 2 बीघा गन्ना खाए डारी। गाँव ना है सार। तू इतना बड़ा रहे, साँड़े साँड़े तू खुद आ कि देख ले साँड़ भाग गया, लेकिन तू सारे ससुर कत्थौ लायक ना रह गया। गाँव सारा चरा ले। एक खेत तक तू ससुर ना रखा सकता। हाँ? लठिया ओकरे गड़िया में डाल दे। हाँ, लठिया गड़िया में भाई जौन है, ओका हाँक के आवत है। और तू अबहीं गड़िया में लठिया डावे जाता। तो तू ये सोए लायक रह गया और कत्थौ लायक रहना है गा? अरे हम लेटा रहा, नींद लाग रही। ओका जौन है ना, तू यही ताईं पैदा भा, तू ये सोया। अरे चाचा, तू देखा ना है, तू अगवा से आवता, यही के हम एक अखिया से खोल के लखत रहे। खाई ले सोया, अरे 10 बजे सोए के उठबे, हगे चला जाला बगिया में। हम एक आँख खोल के देखत रहन, जोरे सब जाने सोवत हैं। सोवत हैं, एक आँख देखत रहे, तबे तो आके इतना बड़ा ट्रैक्टर है, सार साँड़ आए खाई के चला गवा। 2 बीघा चरी है। वाह, ऊ चरिया देखत रहन, जोन बोई ब्या। ऊ ससुर दूसरे के चरी तोका देखे के नाम भेजे रहे ने। ओनहु रखवाई दे। हैं? वे कौन रखवाई देता है तोका? तोका आपन देखे के चाही कि दूसरे के देखे के चाही? ठीक है, तू जा, हम अब अकिल ना ना, एका सारे के एक पैसा का अकिल ना ना, एका लइ जाए के हमें लागत है प्राइमरी स्कूल में भर्ती फिर से करा पड़े। सार खिचड़ी खाए खाए बौरान बाटे। जा, अब्बे देख लेते हम ना। हाँ, कल सारे नर्सरी में स्कूल में एडमिशन कराए के हम परेशान हो चुका है। कल सारे को वह भगोना खिचड़ी का आदत लागी भाई, जाए भगोना खाए वही मैडम ये बतलाए बस। का करी? कानी कौन सारा खोल देते हैं, हरदम चर लेते हैं। आज चली ते बसो ओकरे डाल, सारे बहुत आदत कइ दे हैं, जब देखा तब लाया चरा नहीं है सारे। इनके सामने कुछ ना जान पड़ते। अपने खेत में हलाए दे, मिर्चा लागे, जब हलाए दे तब कहिए, "हमरे में खला गया, हमारे चला लेते हैं।" घरे जाइए और आन रहे हैं, अब आया हमारे चला लिए, गन्ना पुआ होता सारे। आज यही लाठी लाठी मार खोपड़ा फाड़िए सारन के। आवे दे तो दिखाना पर एक्को जने हमरे खेते में। जब हम उठ के आओ तो सारे गायब हो जाइए, जब सोए लागत तो आके चराइए, हमरे घरे वाले के नाम बोलवावत हैं। हाँ, आज एक्को जने दिखा पाने बताई थी। कहो, काहे काट दो तामा खइया? ई का खाइया, खेत हमारा आपन बराबर न करी? खइया काट के हमरे बगियो में हल जाइए का? हमार जमीनिया तार पेड़वा है बस, हली का करी। अच्छा, बहुत नीक बताता। हाँ। मतलब तू काटत की पूरे जंगल हो, नदी हो, पार पहुंच जाबा, तब न रोकब तू का? कैसे रोकबा हमें? काहे न रोकब? बतावा। काहे न रोकब? चुप मार के निकल जा, ढेर बात है करन से। चिल्लाया ना, फरुआ हटा ले अपनी यहाँ से। अरे, हमार छोड़, हमार। चिल्लाया ना। हमार फरुआ छोड़ दे ना। हमार खाई काटत दिखाई गया, तू कहीं तू डाउब। एका पटाओ मनई बिलाए। कैसे पटाऊ? काटब का करबा तू? काटब। ऐसे ना पटवा। हम तो काटब। पटक परे। न पटब। चिल्ला पड़े। काटब ना बस। अब अपने चाचा के बुला लाओ, ताई मुंह बंद कर दिए। जा बुला ले अपने चाचा, देखी तो कर लिए तारे। बुला के लाओ ताई। हाँ, जब ये नहीं था ना। कौन जे? चिल्लाया ना। चल, चल, चल। FIR करा दे बात तोरे ऊपर, चिंता ना कर। करावा, देख ली का कर लिए मैं पुलिस उलिस। हम बहुत जगह इनके ना चावत है नहीं पुलिस उनको जाए, भाग लेंगे। चला, हमसे ज्यादा तो आप पहुँचना है ना। अरे इनके नाम SP पहुँच गया हमारे। SP, DSP पहुँच गया। अब हाँ। बुला लिया तुमने चाचा। क्या? रुका रहा। बुला लिया, गाड़ी में भूत है, गाड़ी में भूत होते ही रुका रहा। हाँ। रुका रहा, अब आई हाँ, रुका ही जाओ। सारे बुला नहीं के। चाचा, चाची, देख ठीक है। लीजिए, बता। हाँ, जाए, बुला लेके आई आजा, थी। काटा देखी तो कर तू। चला देखाई, वहीं काटत बा। का बताई, तू हरदम सबसे जौन है लड़न रहा, तो हम लड़ रही थी। परेशान। वाह, देखा काटत बा। भेड़ काटत का भैया? ए, हाँ चाचा, बताओ। तू राजू नहीं के मड़वई काट डावत हा? चाचा, का ओकरी किनरवा साफ करे के पड़े, धान लगाओ का है? किनरवा भैया साफ करे का है, जौन है मेड़वा और मोट कई जा साफ हो जाए। ये नहीं है, लड़की जात ना भाई की। का लड़ी ना? काट इधर बे। अरे वो मान ले जौन है। चुप रहा तू बस, चाचा बोलता है ना, चुप रहा। बड़ा है गरम खून है, तू लड़का है, तोका समझे के चाहिए आपस में। हमरे सबके। वहाँ बाप कहो हम लड़े ना, मोट के कई दा मेड़। अब तू जौन है काट के पातर कई देबे, जौन है बगिया में घुस जाबे, लड़का है मारपीट कई लेबे, जौन है, हैं? चला ठीक है, देखी। ठीक है, देखी ना। हाँ, जौन है मेड़, जौन है मोट के कई दे आराम तू चुप बढ़िया। रहा। चुप ना रहा। फिर तू हमरे सबके दादा के जमाना रहा, दादा के जमाना में मेड़ हुआ, हुआ रहा। तू लड़े ना। चाचा इनका चुप करो पहले तो। नहीं, दादा के जमाना में मेड़ हुआ रहा, हमरे जमाना में हियाँ होइगा, हमरे सबके गदान के जमाना है, मेड़वा क्या है भैया? हाँ, लड़का समझदार है, समझाता है कि समझदार है, तब इतना काट डाइस। बार में गिना है। का मानेगा, वो सारा फिर काटे, हमें पता है का। काटे ना, काटे ना बेटवा, हाँ? हाँ, ठीक है, जा घरे, ठीक है, एकदम पाट डाया ना, तो कपड़ा फोड़ दे बेला। तू भागा पहले यहाँ से। तू चला घरे चला। हरदम तो एक काम के साथ जौन है, गोरू लखे भेजे। पुलिस आउ करे जाता है तू। देखे न वही सारे तो का करी, रोकी ना, अब पहुँच जाए वो हुआँ। उसे प्रेम से बोले। का भा बाबू, कैसे खड़ा है? का भा, खेतों से कमो कर लिया? हाँ। अब जल्दी जाता है, फूफा स्टेशन में खड़ा है, जा लेके आओ उनका। स्टेशन पे खड़ा है? हाँ। कब से? एक आधा घंटा से खड़ा है, जल्दी जा। और पप्पा, आ गए हो? हाँ, आ गए। और बतावा, केस बड़ी लेट कर दहा? का बड़ी मया लाग रही? बुआ आई ना? ना आई, यहाँ तुसे रिसियानी है, तोरे पापा से। काहे? वैसे। चला ठीक है, तू तो आवा, हाँ, काहे बड़ी मया लाग रही? गाड़ी से आया कि साइकिल से? दो चक्का से आए। अपने पापा से कह दे कि चार चक्का लिए। चार चक्का लिए? फुफ्फा तोरी कितना अमीर ना, न जाने कि ना। दुइये चक्का दे दे, वही बहुत ना, हमका साइकिल से पटाई देते हैं। अच्छा। हाँ। चला फिर चली जाए। चली फिर फुफ्फा। चला, गड़िया चला लेते कि ना? हाँ, चला ली, एकदम चपुआ चला ली। चला, तू अब बैठा, एकदम टॉप मॉडल चलाओ। चला एकदम फिर, ब्रांड, हाँ। चला। चला, बाइक टांग ले। खड़ी बा सोमो हमार गोरिया, आके बैठ जा। खड़ी बा सोमो हमार गोरिया, आके बैठ जा। आजा गोरी, आजा गोरी, आजा गोरी, आके बैठ जा। आजा गोरी, आजा गोरी, आजा गोरी, आके बैठ जा। जाला जियरा हमार, हम नाई सोमो में बैठब। का हो जीजा, पाए लागी। खुश रहा। और? और ठीक है। ते कौन ये पकवान खान में खड़ा है? भाग, पानी में लेके आओ, भाग। और चला, बैठा जाए। चला। और हाल चाल ठीक है सब? हाँ, ठीक है। बहरवा पूछ लेबा कि अंदरवा में ले चल रहा, बैठा एक टाइम। अरे, अंदरवा में चलते, आवा, आओ। चला। आओ। उनका जीजा कुर्सी नीचे धरे बैठे हैं, सारे कुर्सी धरे सब ना है। ये बिल लिबिर भाग गए बस, तक तक पाऊँ कुर्सी धरी जाता है। ले, शीशा ही वहाँ है। बहुत शकल देखा थे आपन ना भाई। बैठा, बैठा। और हो, कस खेते बारी खाल कसिया तोरे? ठीक या, कहाँ कसिया है? हमार यार एकदम बेकार है, सब सही चाहिए आवत है गोरू। झटका मशीन लगा दे हो क्या? झटका मशीन कुछ ना काम करते, सब टूट जाओ से चार बार लगाए रहे हैं। सबका वही हाल है भाई। तोरे हियाँ ठीक है कि नहीं? हमारे हियाँ कुछ ठीक है। ए बाबू। काम वाम करता है ना प्रधान? बाबू। हाँ। का बाटे? ई सार देता करे बा। का करी फिर हम? बार बार यही दरवाजा में अंगुरी डालता, चोटाई जाए कि ना? हियाँ बताई। जा नहाने के लिए, भाग। और तू वहीं तक पनिया ना लाया? रुका, बताई तो हमका। पानी लो जल्दी। एका देखा पहले, ई बहुत अनवादी के बाद एकर बाप के लगे फोन कर दे, एका लाइक चला जाए। बैठा पहले बताई। एका डांटा ना करा एकदम। जा पहले पानी लाओ। बहुत दुलरवा कर ले। हाँ। सुना पहले। ना लगा रो लग बेचारा। ये बतावा, हाँ। बिस्कुटवा का करे? कौन की बिस्कुटवा? बिस्कुटवा ना का होई हो? तू इन तो खा ले रहे रतिया के। हम इन चाप ले रहे हैं? हाँ, तू इन खा ले रहे हैं। अब का करी? क्यों भेजा जाए दुकान से कोई? पैसों दे, जाई लेके आई। पैसों ना है। नहीं, फुफ्फा से मांग ली पैसों का। अरे, वो मान हूँ मैं, उनसे ना मैं चाहिए। अरे, का भापने तो हुए, दे दी है। ए फुफ्फा। का है? 5 ठी रुपया दे दे, बिस्कुट लावे का है। 5 ठी रुपया? हाँ। चिल्लर तो ना होए मेरे लगे। देखा हुआ, दे दिया। ले। ठीक है बा, जात ही, लेके आई थी। ई सार हमरे दांते काटत है, आज सुबह दांते काट ले बांगू हुई। एका समझा ले, अगर बाप के लिए फोन करे, लेके चला जाइए। हे डटन जा, इसको लेके आओ बस तू। डटन है कहाँ? और हाल चाल बताओ फिर। और सब ठीक है। ओकर कल्लुओ का हाल बा? कल्लुओ ठीक है सर। चला फिर ठीक है। इतना देर से कहाँ भाई, का बताएं? पनिया ले आया? हाँ बाबू, ले आए। 3 घंटा लगा, तू पानी निकालता है। पिया फुफ्फा ला। और ई बिस्कुटवा खट्टा वाला है कि मीठ वाला है? मीठ वाला है, चेक करा। रुका, चेक करके बताता है। का बा? ये तो मीठा है ना, खट्टा लागत बा। रुका, हम चेक करी तो। झूठ बोलता है। मीठ तो बाटे बाबू। ना मीठा है। फिर देखा, देखा। रुका। No, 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 no. लाग। एकदम हल्का हल्का लागत बा। ठीक है, खा, ई वाला खा। रुका। रुका, हमहूँ चेक करते हैं। अबहीं थोड़ थोड़ मीठ लाग। हाँ, काहे ना मीठ वाला आटे? जीजा पनिया पिया तू। ला फुफ्फा। सारे बाप बेटवा मिलके कुल बिस्कुट चाट गया, हमरे पैसा लइ गया, हमहिन का लाइके देहा। और हम चाट गए दोनों जने। 95 रुपए दे, दे 95 रुपए। अरे फुफ्फा चेक करत रहेन, बैग ना देखा, ला भाई आधा बैग खा ला। खा ले फुफ्फा, का करी, हमरे चेक करत रहेन, अबे खट्टा को होतन तबो का तक खट्टा बाटे, हमारे कहीं चेक कहीं लगता। 95 रुपए दे पहले, बात काटा था। अरे, 10 रुपए दे, ना तो हुआ था, 95 रुपए दे का है? 95 रुपए ले ला फुफ्फा, अबे। पिया पनिया पिया। गरम गरम पानी लाया है, ले बहा दे। ये इज्जत बा हमारे ससुरारी मा। मैं बैग लाओ, निकरी। अरे, काहे गुस्सा था फुफ्फा? गरम पानी लाया, फ्रिज मा से ना लाया पाया। फ्रिजिया ना है ना, तोरे कितना रुपया हो त का बात रही? 2 महीना रुका, ये लेवइया ही, जब तो पैसा वैसा दे, तू से उधार ले ले, ओकरी बाद फ्रिजिया ले, ओकरी बाद ताऊ उधरवा दे। कई दिन में देबा उधरवा? अरे दे दे, पहले उधरवा दे, बस फ्रिजिया मंगा दी तोरी ता। हम क्या मंगावता कि अपने ता मंगावता? अरे जोने आवत पानी, फ्रिज के पनिया पिया तू। बाबू, एसीओ लगवा दे फिर एक ठी। तो कहत एसीए करी भाई, एसी में नहीं है। बाप मरे अंधेरे में, बेटवा ना पावर हाउस। का करी, इतना गर्मी लागत है, एक ठी मोबाइल तो खरीद ना सकत है, तो दुपहरिया बिताई आपन। जा करा बगिया में बैठा करा, चार आम गिरे करे पावा करा, ही यारी वारी तरफ लफंगवन खान। अइया एसी लगवा दी घर में बैठ के और ना निकला करा मसी आए। रील उल बनाओ तो पैसा मिले, तो कुछ पता है? इंस्टाग्राम पर रील आजकल चलती है ट्रेंडिंग में। रील का है बे? रील ही उहे होत है, रील का बताओ तीनों का पप्पा? जनते ना, बगड़प्पा नाटे ई सब, इनके सब का है। दिन भर टहरा करिहैं बहन लोगन के साथे बस। हाँ, रील सही बनत है। सही कहता है तू। नाही बाबू, बहुत रुपया मिलत है, तुम्हें ना पता है। कुछ ना मिलता है। एसी लगवाई है। कुछ ना मिलता है। बस बहन लोगन खानी नचिहैं, घड़ी गाँड़ मटकइहैं, घड़ी। तुम्हें ना पता फुफ्फा, हमें तो का जाना ओकरे बारे में। तुम्हें कुछ ना पता है। चला है नाचे, हमारा बैग दिया, हम जाए अपने घरे। हम तोरे सबके घरे दिखाए ना पड़त। ये इज्जत है हमारे ससुरारी में। जीजा बैठते, अरे बैठा भाई। बैठा फुफ्फा। जीजा बैठा। बैठा ना सारियो। रहा दे, रहा दे, जीजा, रहा दे, अरे जाएगा। और रहा फुफ्फा, रुका। रुका, गड़िया भेजवा दे, हाँ, रुका ना। गड़िया चला छोड़ जाए। इनके दीजे ने देखा। गड़िया छोड़ जाए ना, चला। हम कहूँ ना जाबे।